Oh, no, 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 no. बड़ा यार बेकार इंसान है तू यार। निकल पहले, बाहर निकल, पहले बाहर निकल। तू ज्यादा बोला जिन, ठीक बा? केतना गंधात बाटे। अरे। जात रहे भैंसी के पानी पिया, भैंसी के पानी ना पिया, पहले तोहूँ का नहवाई देब हम। अरे, ए, पगला। यही तसला देखत है? हाँ, हाँ, देखत है। यका तसला लइ ल्या, यहीं धइ ल्या। और जाई दाएं बोला, ताई दाएं बजाए जाया। दिन भर माई माई चिल्लात रही है, हमार माई इतनी नीक बाटे, हमार माई इतनी नीक बाटी। माई के खिलाफ कुछ बोलब ना तो कहिहैं शांत रहा, हमरे माई लाखों में एक ही बाटीन। और कपार पिराए लागे चली आई हमरे लगे। अरे तो पिरात तोहरी वजह से बा। हमरी वजह से? अरे और का, दोनों जने जब देखा आए दिन पटकी पटका कर रहबू, बार पकड़ के झोटाई झोटाहा कर रहबू, छोड़ावे जाए तो मार हम खाई थे। काहे से सहूरे रहे, तबे मार खाबो करत है। जब तू माई के अपने बचौबे तो तुहिन पउबे, इहो जान ल्या। हाँ, तो माई के तो बचौबे करब का, तो का आऊ बचावे का? तो एक काम कर, अपने माई के बोला ला, तो हम मूड़ मीजुन दइहो नहीं, हम मीजबो ना करब, ठीक बा? हाँ, ठीक है, कौनो मतलब ना, जा, भागा यहाँ से, हटा। जा भागा। उनके खिलाफ एक शब्द न सुन पाउबे कभो जिंदगी में तू। और चाहे केतना गलती करे रही है, मगर वो दूध के धोइन रही है। हाँ, दूध के धोई है ये यहाँ। तोरे अम्मा का करे, तोरे भैया बोल देथन। ए, हमरे अम्मा के बारे में तो बोले दे, ठीक बा? लाखों में एक हमार अम्मी बाटिन, ठीक बा? तोरे माई से लाख गुना अच्छी बाटिन। अरे चला, आए दिन जब देखा सरहज फोन कर रही है, कहिहैं जीजा ऐसा है, घर में हो जा, बहुत बड़ा पिचाल। हमरे बूढ़ा जौन आटे, जाए जाए गाँव में सबसे कहत हियाँ कि बताओ फलानी फलाने खियाँ गए रही घूमे, उनके खियाँ बैठी रही ही। बहुत नीक सहुरा तोरे अम्मा का। जैसे तू पिचाली, वैसे हमरे भौजी पिचाली, तबे ता दू जने के जम्बो करत ही हो, जान ले। हाँ, पिचाली, यही ज्यादा बोलू ना, बता देता है। नहीं तो करबे, आ बोलब तो, आ? जब देखा तब या, ओए, बस, ऐसे, ऐसे तउआ थू। ये सिखाया तो महतारी बाप तोका ना। अब ता मुड़ो बंदाई के? मुड़वा का बंदाई के? हाँ, जितना दबाए ना, ना, उससे ज्यादा साला पिराए लागे, फिर। वैसे तार सहूरे बा, ठीक बा, तोहरीन वजह से हरदम सब कुछ होत है, इहो जान ले। हाँ, हमरीन वजह से होबे करे भाई। धर, धर। चली जा, वही मढ़े के ले लुक भाई। दूसर द्वार जिन देखू। ए, हियाँ। का बा बाबू? ससुर के नाती, 5 रुपये पाबू ना, दुकाने चली जाबू लुक लुकाए। कुरकुरे खात जा साले। एमा कितना नुकसान होत पता है? कवन नुकसान होत बाबू? ससुर के नाती, तोका कुछ पता बा एमा का का मिला रहत है? का का मिला रहत है? ए मुला बताई। एमा देखा था, मक्का का आटा, ऊपर एमा मसाला, मरचा उरचा लगा रहत है। एका खाए से ना मजा आवत। बाबू, न तोहरे ऊपर ही टाइम हमरे गुस्सा लागत है, बताओ ता। जब तोहका खाए के रहन वैसे मांग ले होता, का मारे पीटे लागत है, बताओ ता। देखते मान मोहन तो पानी आ गया। बताओ ता, हमसे ज्यादा ना लड़किया तू ही लागा जो ना। सब खा जाए बाटू ससुर, तनिन के बाद ना। तनिन के बाद अलावा हमका तो हमरे पियास लाग गया। ए मुला, जा दूसरा ले जाओ। पैसवा मारते है ना, 5 रुपया दे दे, तो दिन भर तोहरे जो ना, तो भनभनाते रहते हैं। जा अपनी माई से मांग के रखे होंगे, वहीं का लाए होंगे तो। बाबू नहीं कचरम से खोल के लाइन दे रहे। अगर माई जब पूछिए ना तो बताए दे बाबू जो ना कुरकुरे मंगाए खाए ले। एक तो साला का कि कुरकुरे खाए, जीव का आफत हो गई। ए रे, रुक बताए जी। कहो भैया, ई कावा करत है तू जादू टोना है? जादू टोना ना है, ये हम जान ले एक ही सिस्टम सेट करे ही। अगर एक जानकारी लेके आए तो एक काम करा। हाँ, बतावा। यही तसला देखत है? हाँ, हाँ, देखत है। यका तसला लइ ल्या, यहीं धइ ल्या। और जाई दाएं बोला, ताई दाएं बजाए जाया। ठीक है। हाँ, अब देखा, हाँ। ई जान ला यार दूसर देश। अच्छा, हम दूसरे देश में? हाँ, तू दूसरे देश में आ, और मुड़ जा। हाँ, ई या दूसर देश और ई या आपन देश। अच्छा। मतलब हमार देश। अच्छा। तो अब ई होई के बीच में बॉर्डर, दोनों देश का बॉर्डर। अच्छा। ई होई गेन प्रधानमंत्री। कहाँ का? अरे हमरे देश के, भारत के। अच्छा, अच्छा। हाँ, और ए होई गेन जौन आटे मंत्री, मुख्यमंत्री। अच्छा, अच्छा। अरे बजाए जा यार, बजाए जा। बस, बस, हाँ। और बाकी ये जो तीन जने यहाँ पीछे, हाँ, हाँ। ये है ना हमरे देश के जौन आटे सेना लोग। अच्छा, जौन कि इनके से एक सुरक्षा करत हैं, तो ऐसे गा है बॉर्डर घूमे। हाँ। अरे बजाए जा यार तनी। हाँ, हाँ। तो इनका जौन आटे थोड़ा बहुत डाउट। हाँ। मतलब इनका जौन आटे प्रधानमंत्री के थोड़ा डाउट भा कि बॉर्डर पे कौनो हलचल होती है, अगला देश जौन आटे कौनो यंत्र बढ़िया लगाए देहे बा। हाँ। तो ए आदेश देहन जौन आटे मुख्यमंत्री का। अच्छा। मुख्यमंत्री आदेश दिहिस जौन आटे सेना लोग का हाँ। कि बॉर्डर पे जाए के देखा कि कौन हलचल होती है। अरे बजाए जा यार, हाँ बजाए जा, ओका बजावत रहा तबे मजा आए। तो एक हियाँ से सेना निकला हाँ। और ई ऐसे गवा खदबद खदबद करत हियाँ तक आइस। हाँ। हियाँ तक आइस, ओकरे बाद हियाँ से फिर लौट के गवा। हाँ। अरे बजाए जा यार, तनी ढंग से बजावा। हाँ, जब हियाँ लौट के आए, हाँ। तो प्रधानमंत्री जी से कहत है हाँ। कि तू फालतू परेशान बाट्या, अगले देश के जौन आटे बॉर्डर पे कौनो चीज के हलचल नाई बा। हाँ। बस एक ही जौन ना पागल है साला, उ तसला बजावत बैठा बा। मतलब हम? अब तू ही तो यार बजावता तसला यार, वो देश का है, हैं? तो ई बताइस कि अपने देश में खतरा नाई ना, उ अगले देश वाला यार तसला पीटत है, ओकर दिमाग साला खराब होई गया बा। अरे, अरे यार, ए! ये चाल पिचाल करत है, हम कहे का जौन आटे दुनिया भरे कुछ आंगा लग बैठा है। अरे यार, तू तो फालतू नाराज हो गया यार। नहीं ना, नहीं, फालतू वाली बात ये बतावता है। इतने देर टाइमो खराब करे, ऊपर से कहता है कि पागल सागल बैठ के तसला बजावता है। तो का करे तसला बजावत रहा फिर, हैं? का करे कहे, बता देते, दिमाग ना खराब करे। अब ढेर के मारत जिन, बता देते ना, ये तसला के मार दे, मुंह तो फूट जाए, अब तुरंत फूटे। हाँ। कोनो काम न रहे, ले लेंगे दुनिया भरे के, उसको आंगा ही चाल पिचाल करत बैठा रही। अब प्रधानमंत्री मान ल हियाँ रहने, मुख्यमंत्री हियाँ रहने, मारा यार, तू खेले चौपट कर दे सब यार। तक भाई, हम बहुत चौपट कर दे, बता देते हैं। अरे यार भैया, असल में देखे रहे कतौ तू है एक्सपेरिमेंट करत रहे, का ई बतिया सही है? तू तो यार नाराज हो गया राजू। चला हटा, बस अब बटोर लेता है। एक्सपेरिमेंट मतलब है कामयाब होई गवा। तनिक घरे दुआरवा देखे रहू, हम जात है धाने खेत देखे। काका हो। का हो बेटवा? अरे सुनता काका? का हो? काका? यार काका काका लगाया साले, कुछ है वो बोलबो? तू बहुत हरामखोर है काका। मार मार गिरा दे साले नालायक। काका हरामखोर है साले, पकावत है घंटा साले, भोग है पावत है। काका काका करे है साले, दिखाई गया तो हाथ तोड़ देब तो है। ए सुना। का वा? कहाँ जात बाट्या? अरे हम तो जात है जौन आटे बाजारी, का काम है ओका बतावा। काम ये बा कि हमका तू 500 रुपया दे दे। का होए? अरे हमार आँख खराब होइ गई बा ना, हमका दवाई लावे जाए के बा। आँख खराब होइ गई बा? हाँ। ये तो टेस्ट ले पड़े हमका। अच्छा, ये बतावा, ये कै अंगुरी है? चार अंगुरी बा। सही में खराब होइ गया है का? चला, कौनो बात नाई ना भाई, ले, मामला बहुत सीरियस है ना, ले जा दवाई करा ले। ई तो 10 रुपया बा। अंगुरी गिन के बताई नहीं पाई, नोट पहचान लेती हैं, 10 रुपया का बा। मतलब हियाँ कला बतावे बैठी है हमका यार, देखाई के 10 रुपया बाटे, और ओकरे बाद अंगुरी ना देखान के तीन ठी है, तब तो चार ठी बा, यस करे बैठी है। इतना हम मूरे में ना पैदा भाई। हाँ तो वैसे दे दे 50 ठी रुपया, ठीक बा? 50 ठी? अरे वो 500। हाँ, का हो, हमका काम बतावा, ऐसे 500 रुपया यहाँ धरी ना बा, समझू कि ना? जोन अपन कढ़ैया खाली बा ना, ओमे फेंकब। हाँ, तो फेंके बिना पैसा थोड़ी है हमारे पास। तो देहे जा, हमका जरूरत बा पैसा का, को जरूरी बा कि तोका सब बात बताई? हाँ, हाँ, तो ना बताबू तो थोड़ी मिले। अच्छा, सुन ल्या। हाँ। कि साड़ी लेक बा। साड़ी? हाँ। अरे भैया, अबे तो पाँच साड़ी खरीदे रहो 5 दिन पहिले, हैं? और फिर तोका 500 रुपया चाहिए, एक ही साड़ी लेबू। वो असल में साड़ी है ना। हाँ। अपने मौसी के दे दीन, अपने दीदी के दे दीन है। हाँ, मौसी दीदी के साड़ी दे बैठी यहाँ हियाँ। Oh, no, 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 no. बड़ा यार बेकार इंसान है तू यार। निकल पहले बाहर निकल, पहले बाहर निकल। मूड खराब कर दिया बस अब तू अब। मूड हम खराब करते हैं, एक बार निकल, एक निकल। यार, दुई कबरी लगाओ, पैसा लेने के। अरे, एक तो तोके बगल हो, कहा तो चाहे हम भागत रहा फिर। बगलिया में तब। का बगलिया में? एक दाम हूँ बगलिया में, कहता बगल हुआ का, फिर हूँ बगलिया में, तो हमरे धन में चली जाए, तो का? कारे क्या है? का बताए, तोका ठहर गया बुढ़वा ना, या भाई तोका हम बताए दे। अब हम तोका बताए देबे का? देखता कै बेर, कै बेर वहाँ दबाई गया। दबाओ नहीं, सब दबाता यार। ओका सही करा, तो साइकिल लेके चलू। का सही करबे? उल्टा सीधा काम करत है, चलबे लंगड़े लंगड़े, चलबे बीच रोडवा पर। नहीं, ई रोडवा तू है, तोरे बिना स्पेशल बनी है ना? तो केकरे बिना बनी बा? कम बोला, बघेल नाथ ना बस आयु कह दे तो कहाँ? मूड खराब करके रख दिया, हमार चप्पल एम साला घुसुर गया, अब चप्पल हमारी चली? ना है, चप्पल जी निकाला, चला, जब झुराए खेत तो निकाले। अरे यार, तू समझते ना, चप्पल अब पेड़ को टेढ़ा ना होती, बता देते हैं। हाँ, चप्पल बहुत महंगे का रहा है। जल्दी हेर के निकल गया हो ना, कुबरी सी दे पीछे दुई कुबरी। अरे यार, गजब फंसाया यार, तोका हम का बताई अब। अरे कहत है जल्दी निकल आवा, बस हमार खोपड़ी ना उठ होत जाए, जान ला। एक ही तो मिला, अब एकवा पता नहीं कहाँ बा। साइकिल चलावे के सहूर न रहे, चली यहाँ दूसरे के बतावा सहूर के। कौन सहूर हमार ना सही बा? हैं? कौन सहूर ना सही बा? चलावे के सहूर बा, ब्रेक ना मार सकत रहू। ब्रेक मारे तो हम ब्रेक लगते नहीं ना यार। तो काहे ना साइकिल ब्रेक बनवा पावत हा? अब बोला ना फालतू, बस चला जा बस। ई तो जान ला हम बच गए ना, मरता हमार करिया टेढ़ हो गया एकदम। बड़का करिया वाला बना बाटे। तो इन सब एक सब धान हमार खराब करता है रोज रोज। ई तो हम कहे चली देख जाए, देखत है तब आज कुदा देता हमरे धानन में। लगे लोग बस तो काम सही कह देबे काट दिन। ए सुना। का बा अब? आज तो फिर पी के का तो उल्टा आया ना? उल्टा नहीं, पुल्टा रहे, बताए बैठी है। इतना पैसा ही पड़ा दे बाटे हमरे पास। तो ज्यादा बोला जिन, ठीक बा? कितना गंधार बाटे। अरे। जात रहे भैंसी के पानी पिया, भैंसी के पानी ना पिया, पहले तो हमका नहवाई देब हम। अरे, ए, पगला के है का रे? अब मूड हमार ना खराब करू, बता देता ही। हमारा मूड बहुत खराब बा, ये बाल्टी से मारब ना, मुंह तार टूट जाई, हो जान ला। आए दिन ढकेल के आवत रही है, पैसा कौड़ी एक रुपया घरे में ना रह पाए तोरे मारा ना। अरे पगले, हमार बतिया तो सुनबू, आवत रहे है भगत काका, जात रहे लंगड़े लंगड़े बीच रोडवा पर, उनका कहे बगल होई क्या? बगले ना भन, दूसरी कहीं निकालत रहे, हमर बगल भन चला गए खेते में, नहीं। मूड खराब करे, हाँ, ला, या, पानी दाना डाले।